हाँ, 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 सुखवा, हाँ, हाँ, पकड़, पकड़, आ इहे तोड़, इहे तोड़, आ बहुत बड़ा बड़ा है, आ इहे तोड़, आ जाने, आ तोड़, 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 एकर बहुत तगड़ा अचार बनी। हाँ, हाँ, पिछुआ वाला, पिछुआ वाला, गिरे ना सारे एको आम, एको आम गिरे के ना चाही, आ सब सारे जेब में डाले। अरे मोरे माई हो, अरे राम हो, अरे राम हो, आ थक गए सारे का। अरे जाने भैया यार, अबे दुई बोझ चरी हौंक के, आ चपुआ एकदम बाल के आवत है। अब भैंसी के डाले का है यार। अरे राम हो, थक गए यार, गोड़वा हथवा जैसे टूट जाता है साहब। अरे सारे का मूड़े पर ढोए के लाए सारे के, आ 2 बीघा दूरी से। अरे एकदम कमरिया तो टूट गए जैसे लकड़ी। नहीं चुलबुला के माई भैंसिया, आ कौनो काम करत नहीं, आ सब हमइन से कहरवावत है। अरे सारे का भैंसी गोबर बहाई, नहुआई, चराई, कोयर पाली। अरे राम हो, अरे राम हो, मर जाब यार हम तो। आ नाहका जियाए हम भैंस, आ एकरे ससुरारी भैंस, औरी हम दोनों बराबर यहाँ। अरे राम हो, थक गए यार एकदम, मारिस चुलबुला के माई हमारे, आ पसीना निकाल लिहिस की। अरे चंपा कलीवा, अरे लाओ एक लोटा गुड़ पानी दे दे हमका। अरे इतना कोयर बलवाई लिहिस, आ चरी कटवाई लिहिस, आ भैंसी के नहवाई के गोबर बहवाई लिहिस, आ हमका एक लोटा पानी और गुड़ ना दे पावत है। आ देखत के है इतना सबेरे से काम करत ही, आ सारे के कमर टूट गए, गोड़ हाथ एकदम पिराए लाग है। आ एक लोटा पानी दे में इनका महाभारत भा है, आ कब से मांगत ही, आ दे ना पावत यहाँ। हे, हे, ए, सुनत है? सोवत है का? तनी के काम कइए थे, सो जात है तुरंत। हाथई के चरी का बाल रहा, आ थक गया, सो गया। आ कहा तही तई चला जाता बगिया, आ सुखवा के लिया के। आ दई दी तोका झोला और लग्गी, आ लेत आवा हाथे से तोड़ के आम, आ बनाई दे अचार। आ जाने, आम के सीजन चलत है, आ लावा अचार बनाई दे। आ नहीं तो मोलऊ थोड़ी खरीद पउबे, इतना महंगा है। आ का कहत यह, आ चला जाई बगिया, आ तोड़ के लाई जाई आमे बिना अचार। हाँ, बात करत यह, आ दिमाग जिन खराब करे, भगवान कसम, आ बहिन, आ यही जूते जूता तोहका हम मारब, आ तू अपन बैग उठौबू, सीधा भाग जाबू अपने अम्मा के घरे। अब बता देत ही, अब मांगत ही ऐसी हम एक लोटा पानी गुड़, हमका कहत यहाँ आम जा तोड़ लावा, हाँ, सांस जिन ला, हम मारे यहाँ एकदम दिमाग के दही करे यहाँ। हाँ, 1 मिनट बैठे ना देती। हाँ, अबे इतना काम करा के लेके आवत यहाँ, आ तई के बैठे नहीं कि जा आम तोड़ लेता आवा, कटहर तोड़ लावा, बात करत यहाँ। जिन जाते नहीं, हमका का पड़ी है? आ खाना खात के नहीं, आ कहता एक फांकी अचरवा लेता आवा, आ कहाँ से देब रहबे न करे तो, आ जिन जाते नहीं, सोवा, आ जाते ही हम सो, आ लेत आवा क्या, आ काट के बनाई लीत की, आम के सीजन चलत है, सब हियाँ बन जाता है, आ इनके बगलिन बगिया है, जाए ना पावत है, जिन जा, खाया खाना के साथे अचार। अरे राम कलीवा, चंपा कलीवा, आ चुलबुलवा के माई तई के सुन, आ हमेशा गुस्साते रहत है, ये करे हमेशा नाकिन पे गुस्सा रहत है, आ तुरंत भौंका मुंह बनाई ली, आ चली गई। ई नहीं कि तई के गुड़ पानी दे दी, आ तो कही कि जा आम तोड़ लेता आवा। हाँ, चला जाई, आ कहत यहाँ कि हल्ला पहले, आ जा पहले आम तोड़ के लेके आओ तो पानी गुड़ बाद में खाया। आ तई के पानी लेता आवा, गुड़ लेता आवा, आ खा ली, पानी पी ली, आ ये इतना गरमत है, आ तो जाई, आ सुखवा के लिया ली, बोरी दे दे, आम तोड़ लेता ही। बात करत क्या, आ तू कहत क्या, पहले जा आम तोड़ लेता आवा। इहे तो हमहू कहत ही, आ गुड़ पानी खा लिया, पी लिया, आ जा चला जा आम तोड़ लेता आवा, आ आजे हम अचार बनाई दई, आ जाने, आवे के बाद लेकिन तोका जाए पड़े बाजारे, आ लेके आवे पड़े हरदी, मरचा, धनिया, सब चीज लावे पड़े, जाने, रुका हम पानी गुड़ लेके आवत ही, आ तैयार हुआ, आ सुखवा के फोन कैला, बगिया में आवे, आ हाथे से तोड़े, आ गिरे ने को आम। अरे वाह, अरे वाह, शाबाश, शाबाश सुखवा, बहुत सही, आ बहुत अच्छे समय पाए है। आओ, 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 तोका गुड़ पानी खियाई, आ जल्दी आओ, हाँ, जल्दी आओ। अरे का भवा हो बनवारी भैया, का भवा? आज हमका बहुत मयात हा, आ कौनो बहुत तगड़ा काम है का? आ नाहीं तो हमका भाई पूछते नहीं, आज हमका गुड़ पानी खियावत हा, लागत है कौनो बहुत बड़ा काम करे वाला हा। आ नाहीं तो हमका बोलौते ना, पूछबो न करते, बतावत हा। अरे यार सुखे लाल यार, तू कैसे बात करत है? अब बनवारी पांड़े और सुखे लाल के जोड़ी हमेशा नंबर वन रहे। जाने, अरे यार हम तू पक्का मित्र, अब भाई भाई यही। चला आवा तोका खियाई गुड़ एकदम देसी वाला, खाए ला, खाए के पानी पी ला। तोहरे भौजी चुलबुला के माई देत है बोरी, लग्गी, चला का है अचारे बिना आम तोड़े। जाने, अरे यार, अब नहीं तो आमे सीजन चली जाए तो पक्का ही खाए के मिले, अचार ना बन पाए। समय है, चला आवा तोड़ लीन जाए, नहीं तो सब सारे बगिया में पीट जाई है, अब मिले ना हमका तोका एक कौठी। पेरुआ से मुंह बनाए लखा जावा जे दोनों जने। जाने? लेकिन यार भैया यार बनवारी, हमका जाए के रहन, एक ठे नेवता रहन, पूरी खा जाए के रहन। चला ठीक है, शाम की चला जाए जान्या। अमवा जरूरी है यार, अचरवा नहीं तो मिले ना, खदवा के साथे खाऊ न पावा जाए। जान्या, चला ठीक है, गुड़ पानी चक्कर छोड़ा, लइला बोरी आवा डंडा, चला आवा चली जाए। गुड़ उड़ रखबे तो अबहिन बगिया में होइ जइहैं मनई ढेर, वहीं बैठ के सब गांजा पियत हैं। जान्या, चला आवा, चली जाए, आम उम तोड़ के लेके चला आवा जाए कि चुम मार के, देर करता हा, चला आवा चली जाए, गुड़ उड़ बाद में खाए लेहा भैया, चला आवा चली। हाँ, का रे सुखवा, कहा तो ठीक है, चला चली जाए, छोड़ गुड़ पानी, आए के बाद खावा जाए, जाने, चलाओ, चलाओ। बनवारी भैया, हे बनवारी भैया, हमरे तोहरे ला ई पेड़ बहुत सही है। छोट के है, लेकिन देखा एकदम चाँप के फरा है। देखा तो है घुप्पा घुप्पा है। आवई है, नीचे नीचे है, तोड़ लीन जाए, जरूरत पड़े तो हम चढ़ जाब। जान्या भैया, कतहूँ चला जिन दूसरे के पेड़े में, नहीं तो डंडा डंडा पेलिहैं, बता देत ही, सब हुईं बैठा हाँ, लखत हाँ अपन अपन आम। जान्या, एका केहू ना रखाया है, हमका लागत है रखावत रहे, चला गए घरे। चला वहीं से तोड़ लीन जाए, देर जिन करा। जाने भैया, चला वहीं से तोड़ लीन जाए हाथों हाथ। अ का ससुर, तोका पूरी बगिया में है एक पेड़ मिला है, कहाँ चला गए सब सारे पेड़वे? इतना छोट पेड़ है, एहमन कै आम पउब्या? तोहरे होए कि हमाए? ठीक है, चला हमका तोड़ा जा, तू अपना के बाद में तोड़ा। जाना, चल सुखवा, चढ़ जा, चढ़ जा, बजरंग बली के नाम लेके एकदम सब हाथे से तोड़ ले, हाथे से तोड़ के हुईं कुर्ता के जेबी में भरे रहो। जाने, आए नीचे उतार दे, हम अपने जेब में डालेब। जा चढ़ जा, नहीं तो केहू आए के सारे फिर मारपीट होए लागे। जाने, जा चढ़ जा बहादुर एकदम। अरे हाँ, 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 सुखवा, हाँ, हाँ, पकड़, पकड़, यह तोड़, यह तोड़, बहुत बड़ा बड़ा है, यह तोड़, जाने, तोड़, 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 एका बहुत तगड़ा अचार बनी। हाँ, हाँ, पिछुआ वाला, पिछुआ वाला, गिरे ना सारे एको आम, एको आम गिरे के ना चाही, सब सारे जेब में डाले, हाँ, गिरे ना, गिरे ना, हाँ, तोड़े रह, तोड़े रह, हम देखत ही, अरे केहू ना ए यार, तोड़े रहा। अरे भैया, यह वाला तोड़ी हो या यह तोड़ी? हाँ, हाँ, तोड़त ही, तोड़त ही। देखे रहा केहू आवत तो ना है, नहीं तो अपना तो भाग लेबे हमका फंसाई के। देखे रहा चारों तरफ, देखे रहा। अरे तू सारे तोड़े रहा, तोड़े रहा, डेरा जिन। अरे केहू आए तो हम पटक के सारे के मारब। हमार पेड़ होइ गया, हम जौने पेड़े के लख दी, उ पेड़ हमार। जाना, केहू ना बोल सकत। चढ़ गया, हिलाओ, हिलाए जिन, हिलाए जिन। अरे सारे हिलाओ जिन एको आम। अरे यार, चुलबुलवा के माई एकदम खुश होइ गई कि आम देखते मान, कहे कहाँ से तोड़ के लेके आए ने इतना बड़ा बड़ा आम। अरे कलमीवा ते कलमीवा, तोड़ ले, सारे का तिताऊ, मिठाऊ, खटाऊ, सब सारे का अचार बनवाऊ, खटाई छोलवाऊ, तोड़े रे सुखवा, दबाई के हिलाए दे एकदम झर जाए सारे के, एक आम जिन छोड़े, सबके ले चल, अचार बनवाओ जे, चल, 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 तोड़े रहो, तोड़े रहो, तै तोड़, हम जाते ही घरे से बोरी लेके आवे, के हम ले चला जाए सारे। अरे भैया, जल्दी बोरी लेके आया, नहीं तो खाना खाए लागा। जाना, नहीं तो हियाँ केहू आइए तो हम बताए दे बनवारी तोड़वावत रहे। जल्दी जा, जल्दी लेके आया बोरी। अरे तू ससुर तोड़े रहा, हम 5 मिनट के अंदर आवत ही, 5 मिनट के।